यह देख लियो, देख लियो बहिनी होरी, चली अउती हमें मूड़ खोले फेकारे एकदम से। कतना दाईं इनका हम नानी का समझायन है कि मुड़वा ढाँके रहा करो, हाँ, लेकिन ना, मानि नाई सकत ही हमार पतोहिया। का बा नानी, का चली आवत ही मूड़ खोले, आय? ई मुड़वा पर से तुम्हार धोती काहे नहीं रुकत है मुड़वा पर, आय? ना घूंघट काढ़ त मुड़वा पर धोतिया त रुकि जावा करे। तुमका ऐसे देखिए त तुम्हार पतोहिया ऐसे करे लगी है। तुमका उका कुथुआरो दिया है कहे कि पतोहिया तुम्हार कैसे रही है, कैसे ना रही है। खोलो, खोलो, घूमो, तुमहू नाचो। ऐसे वो घर है, पतोहिया ना अपने नचाओ। का करे का हमका? अरे अम्मा, ओढ़ी त, ध्याने नहीं रहि गवा रहा है हमरे, जौन है, खसक जात है बार बार धोतिया मुड़े पर से, ओढ़ी त है। कहाँ से ध्यान रहि जाई, कहाँ से ध्यान रहि जाई तुम्हरे? अब पतोह आइ गई हैं दुइ ठू ना, तिसरकी का आवे का नंबर है, भाई सास वाली होइ गई हो त कहाँ से ध्यान रहि जाई? हाँ, नाहीं त हम अब के रहि गयन हवै, कौन हमरे बतिया का मान रखबू अब तुम पंचे? का जनी कभी बुढ़ियावा के ई रीति रिवाज खतम होई मूड़े पर से ओढ़े वाला। हाँ, नाहीं त एह गाँव में देखी त है, हमसे बाद के जौन मेहररुआ आई है, तौन बढ़िया वैसे टहरती घूमती हैं। बहिनी चाहे एक टूके मूड़े पे निके सामानवा डारो, लेकिन डारो जरूर, मूड़ ढाँके जरूर, खुला ना रहे। नाहीं त बताओ, पतोह आइ गई हमरी, उनके लड़के परिके होइ गए, हमहू नाती पोता वाली होइ गए, लेकिन मजाल है कि केकरे सामने मूड़ खुला रहि जाए हमार। हाँ बच्चा, भुनभुना, भुनभुना, तुमका भुनभुनाहिन का है, भुनभुना। हमका का करे का है, नाचो जाए वैसे, तुमहू नाचो, अपने पतोहन का नचाओ, हमका का करे का है बच्चा, हम तो कुछ बोल कहि देत है, तो सबका बेकारे लागत है, तो हमका कुछ बोलहिन का नहीं हवे। जा, जाओ अपन नाचो जाओ सब जनी वैसे टहरो। हाँ, नाहीं तो देश दुनिया में लोक लज्जा रहि नहीं गवा है, तो तुम्हरे पंचन के अंदर कहाँ से रहि जाई? हमरे सबके जमाना में रहा है, मजाल रहा है कि बुढ़ाई जाए मनई मरि जाए, लेकिन सास ससुर एक गाँव गढ़ी का केहू मुँह देख पावत रहा है। लेकिन हियाँ आज तो जैसे जौन हवे डोला पर से पतोह उतरी है ना, तैसे मूड़ खोल के चले लगी हैं। पूरा गाँव देखे, कौनो परेशानी नहीं होत कोऊ का, कौनो वह नहीं रहि गए है अब। हाँ, नाहीं तो एक बात ही ध्यान सुन लियो शांति देवी, ई हमरे घर का जौन है परंपरा है, रीति रिवाज है। आ ई कब्बो परंपरा रीति रिवाज टूटे के नाहीं चाही, समझे कि नाहीं? नहीं तो जौने दिन गुस्सा लागी, उठाउब सोंटा, पीट के धई द्याबे, तुमका हम बताए दीत है। ना, नाहीं सासू अम्मा, कोई परंपरा रीति रिवाज हम घर के काहे का तूरब कौनो जौन है। हाँ, नाहीं तो सब जैसे चलत है वैसे चले, आपन जैसे तुम कही हो वैसे चले। आइंदा खाना खाए के बुलावे का, चलो खा ले तू चल के। हाँ, चलित है, खाइ लीत है, खाइ लियाबे तब तो तुम पंचे खाए का पइहौ, नहीं वैसे बैठी रहि जइहौ। जौन है, हमरे घरे तो ई नियम जौन है तौने भाई चला करे, तो चलित है, लेकिन जा पहले अपने पतोहन का देख लियो जाए, मूड़ खोल के ना एको जनी बैठी हुए। हाँ, नाहीं तो हमरे जरी से लागी, तो जान लियो फिर हम खाना पानी सबका बंद कइ द्याबे। हाँ, ठीक है सासू अम्मा, जाइत है, देख लेइत है पतोहन का अपने। हे गर्मी वमन पतोहन का हमरे चूका ना रखा है, हाँ, नाहीं तई बुढ़ियावा के मारा, वह बेचारी घूंघटियान रहा है हरदम में। यहाँ देखो सब फैशन में कपड़ा लत्ता पहिनत है, ओढ़त है, ही हमरे घरे धोती लपेटे रहा बहिनी, घूंघट काढ़े रहा, हाँ, नाहीं तो। का बताई बहिनी होरी, आजकल की मेहररुअन का फैशन लई डूबत है, बड़ा बेकार होइ गया है जमाना। हमरा सबका जमाना रहा, बिटिया खाली सूट सलवार पहिनत रही, अब ब्याह होइ जात रहा, चाहे नैहरे रहे बहिनी, चाहे ससुरे रहे, धोतिन पहिनत रही हमें। अब तो बहिनी जौन जौन कपड़ा चलि गए है, न बेटवन का कपड़ा अलग रहत है, और न मेहरारू बिटियन का कपड़ा अलग रहत है, सब यक्के होइ गया है बहिनी, का बतावे अब। हाँ, नाहीं तो, लेकिन हमरे घरे, हम अपने घरे ई रीति रिवाज कब्बो चले न द्याबे। जौन है, जब तक हम जीत है, तब तक तो नाहिन चले द्याबे। आगे तो बहिनी हमरो लागत है, हमरे खें सब वैसे घूमी है आपन। हाँ, नाहीं तो। जाए देखी जाए, खाइ ले जाए के दुई कौर, नाहीं तो सब चिल्लाइहैं अब फिर। मोटकी, बनि गे खानवा? बनि गे हो तो बूढ़ा का बलाए के खवाई दियो। है नाहीं तो जब तक कोई खाए न लेहैं तब तक कोई खाना पाई ना। तो पहले भगवान के देवी देवतन का भोग लगाई दियो, बला ले बुढ़ियावा का खाई लिए आई के। हाँ, नाहीं तो। ए सासू अम्मा, अतनी गर्मी होत है, आ यह गर्मी में बताओ, अंदरवा बैठी रहा, तब मूड़ ढाके बैठी रहा। ई कौन रीति रिवाज है ई घर के? हाँ, नाहीं तो अब चला हम पंचे ओढ़े हैं, ठीक है, तुमका अतना घूंघट काहे कढ़वाए रहती हैं बूढ़ा? अब तो तुम बूढ़ पुरनिया है, नाती पोता वाली होइ गई है, तब इतना घूंघट काहे काढ़े रहत हो? अरे दुलहिन, का करी बहिनी, बच्चा जौन हवे बुढ़ियावा जब तक रहे तब तक ऐसे रहे, ई घर का रीति रिवाज आए। हाँ, नाहीं तो अब एके सास जब चली गए है तब यह मूड़ खोल के घूमे लाग है, तो जब यहू चली जइहैं तो हमहू मूड़ खोल के घूमबे आपन। तहलिक, हाँ, तहलिक तो ओढ़हिन का है, जाए दियो का करे का है, इनके जौन रीति रिवाज है तौन करे रहो, चुपाई मारे रहा बच्चा, का कीन जा सकत है। का रे मझली, तै बैठी है, अब बड़की पतोहिया खाना बनावत है, हमार नतोहिया आए, और तुम बैठी हो आराम से महारानी बनि के। यह सहूर संस्कार अपने घर से सीख के आए रही हो, हैं? बताओ हाल दादा, देखत ह बहिनी, अब ई जमाना होइगे कि बड़ा बड़का बैठ के खाना बनावे, आ छोट बैठ के जौन हवे आपन आराम से बैठा रहे वहीं। वाह रे शांति देवी, अपने पतोहन का यह तुम सिखाए पायु है, हैं? मझिलकी नहीं बनाए सकत रही का खाना? हे मना पकड़त है, बुढ़ियावा के घेचवा पकड़ के दबाई देई। अपना खाए से मतलब नाई राखत है, खाना को बनावत है, को नहीं बनावत, उससे मतलब ही राखत है बहुत ज्यादा। हाँ, नहीं तो बहुत तेज रिस लागत है। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नहीं हवे। ओकर आज तबीयत कम ठीक रहा है, मूड़ पिरात रहा है, तो जौन हवे बड़की कही, "ला, हाँ, हमहिन बनाई लेई।" और ऐसन कौनो बात नहीं हवे जौन है। हाँ, नहीं तो बनावत मझिलकिन हवे। हाँ, हाँ, जी सास, जौन हवे मझिलकिन कहत रही, "ला, हम बनाई लेई बड़कई जीजी," तो हमहिन कहेन कि "नाही, रहे दे बहिनी, तुम्हार मूड़ पिरात है, तो रहे दे, चूल्हे लगे फूकी है, तो जौन हवे उ धुआं उआं लागी और मूड़ पिराए।" तो हम कहला, "हमहिन बनाई लेई, तू बगले बैठा आपन।" हाँ जी सास, अब गैस होत तो हम बनाई लेइत, गैस पर खाना कौनो दिक्कत नहीं रहा, लेकिन गैस पर खाना तो ई घर में बनते नहीं हवे, तो जौन हवे आपन चूल्हा पर बनावे के रहा तो बड़कई जीजी कहला, "हमहिन बनाई लेई, मूड़ पिरात है तुम्हार तो।" हाँ बच्चा, अब गैस पइहा तब्बे तुम पंचे खाना बनइहा। एक बात ध्यान राखे रहो, हमरे घरे हमेशा चूल्हन पर खाना बना है। ई ऐस गैस कब्बो हमरे सबके यहाँ खाना बना नहीं हवे, ठीक है? आ न उ परंपरा हियाँ अपनाई जाई, तो गैस के तो कब्बो सपना न सोचे, बताए दीत है। हाँ, नहीं तो कहे राजा धन्ना सेठ के बिटिया, तुम पंचे गैसन पे हरदम खाना बनाए हो, चूल्हे तो बनाए नहीं हो, जौन चूल्हे बनाई हो। लेकिन बच्चा कब्बो भूले बिसरे गैस पे खाना बनायो ना, जब तक हम हई तब तक चूल्हन पे खाना बनी, ई बताए दीत है। अरे तो हमहू के पता है, घर में जौन परंपरा है बहिनी के का बतावे। ए नहीं तो इतना तेज भूख लाग रहा था सबेरे से बहिनी, पेटवा कुल मचूहा कूदा करत, लेकिन बुढ़ियावा के मारे खाए नाई सकत है घर में खाना वाना बहिनी कुछ जौन है। बैठा अम्मा, बैठा, निकाल दिए, खाई लियो खाना आपन, तो जौन हवे फिर सब खाए पिए। का बनाए के धई दिया तो गई हो, खाली खिचड़ी बनाए के धई दिहु है? आय, को कहिस रहा खिचड़ी बनावे का, बताई दियो। ई खिचड़ी हमका तो नीक नहीं लागत है। कह रे शांति देविया, तोइका नाई पता है कि हम खिचड़ी नहीं खाइत है, तो ई खिचड़ी काहे का बनाई घर में, बताई दियो। आय? हे आजी सास, जौन है आज सबका खिचड़ी खाए का मन रहा है, तो किंचा भर जौन है आलू आलू डारी के सब कहिस बनाई दियो बढ़िया नीक मसालादार। खाए ले, नीक बना हवे आजी सास, बढ़िया खिचड़ी बनाए है। अरे दादा रे दादा, का रे मोटकी, जुठार दिहे है खिचड़िया, आय? खिचड़ी जुठार के धई दिहु बच्चा तुम। अरे आजी सास, जुठारी नाई हवे। कहाँ के जुठार दिए वहीं जौन हवे? तो तुम खाबा नहीं भा तो कैसे जुठार दीन जाए? अरे बच्चा, हम सब जानित है, तुम्हारे सब कई लीला हम सब जानित। तो तुमका कैसे पता कि बहुत बढ़िया खिचड़ी बना है? बिना खाए जौन हवे तुमका कैसे पता चला? जुठार के धई दिहु, अब ना खाबे हम, अब हम जाइत है, हम ना खाबे, अब संझा के हम खाबे। हाँ नहीं तो, अरे मोरी मैया रे मैया। अरे अम्मा जौन है जुठारी नहीं हवे तो वैसे मसाला साला डार के बना तो कह दी सकी जौन हवे खिचड़िया बढ़िया बनी हवे। हाँ नहीं तो। अब हमका पता चली गवा है घर में हमका जूठ कूट खवावा जाए लागा है, हमारे पैरों का तखाई लागा है ना। अरे तुम पंचे जौन में रहो ना, अरे बच्चा हो हम सब जानित तुम्हारे सब के जौन है, तुम सब सोचत हो कि ऐसे करी बुढ़ियावा खाए पिए ना, हाली वराई जाए, छुट्टी पाई हम पंचे इस बुढ़ियावा से। अरे कौनो बात नहीं बच्चा, आवे दियो हमरे नतियन का आज तो बताइत है, आवे दियो। वाह रे बड़कई जीजी, का करे कहे लागी, जानत है बुढ़ियावा का नखरा। ए, नहीं तब बिना मतलब का कहे बोले लागी कौनो चीजिया। हाँ, नहीं तब। जाए दे बुढ़ियावा का, इका ऐसे नौटंकी रहत है, मारे हजू कचुआए के धई दिहे है। ए, तनिकई बदलबे नहीं भाई बुढ़ियावा आज तक। जैसे इके सास इकरे साथे करती रही है, वैसे ही हमरे पंचन के साथे करत है। चलो हमरे साथे करिन ठीक है, अब हमरे पतोहन का परेशान कई के धरा चाहत है एकदम से। ए, नहीं तो हम इनके सुनी सही लिहन है, अब पतोहिया हमार सुनै सा है। जा तो दुलहिन, परेशान न हो जा, खाए चाहे ना खाए जौन है। हाँ, नहीं तो जब जूठ कूठ नहीं भवा है, कुछ फर्ज ना हवे बही, ओकरे बदिया दिया खाता है। अरे सभे कहि दिया कि बढ़िया बना हवे, का जौन चीखिन रहत, खाए रहत, तब मनई कहत बढ़िया बना है। ई बुढ़िया नौटंकी आए, हरदम का ऐसे इनका रहा है बच्चा, आगे ध्यान राखी का कुल बोलबे ना करियो। सासू अम्मा, हमका का पता रहा कि यह मेर जौन है वो करी जइहैं बूढ़ा। हाँ, नाही तो इतना रीति रिवाज, इतना उ करत हैं कि कुछ कहे के नहीं। हरदम में मूड़े पर से ओढ़े रहा। हमरे सबके नैहरे में देख लियो, न कोई मूड़े पर से ओढ़त, न कुछ, बढ़िया नीक नीक सब कपड़ा लत्ता पहन के वैसे टहरत, बढ़िया फैशन से बार झारत बांधत, हियाँ तो कुल बहिनी जुरियाए रहा, खोलियो नहीं सकती हो। हाँ, नाही तो। अब का होई बड़कई जिज्जी, देखत ह बुढ़ियावा का केतनी डाइन है। जाए दे मझली, चल, हम पंचे खाइ लीन जाए, और जौन हवे सासू अम्मा का दइ दीन जाए, खाइ लिए अपन बलाइला, वो चली गई का जनी का, है नाहीं तो। ए सासू अम्मा, हियाँ तो बैठी हैं बूढ़ा, कैसे ले चली हो? कहाँ शांति देवी, कहाँ पतोहिया के लइके चल दिहु अपने, आय? चल दिहु नाचै? हे अम्मा, आज जौन है कर मझिलकी के पेट सही नहीं, पेट पिरात है, तो वह लइ जात रहिन बहिरे का किंचा भाई। वाह रे बच्चा वाह, अरे बच्चा, जहुली का हम जीत है, तहुली का जौन हम कहे हन तौने मान लीन करो। अरे पतोहन से अपने कहि दियो थोर खावा करे थोर, एतना का करे नट्टी लेफा लिया था कि दिन भर जौन है लोटा लइके दौड़े का पड़े, हैं? चलिन जा चुप्पे घर मा दूनो जनिन है, अब्बे तुमका दूनो जनी का बतौबे हम, हाँ नाहीं तो। लेकिन अम्मा ओकर पेट पिरात है। काहे? तुमका ई घर का रीति रिवाज परंपरा नहीं पता है? आय बता दे हमका, पता है कि नहीं पता है? ये घर मा जौन है सबेरे संझा के अलावा बहिरे भीतर को जाए नहीं सकत दिन मा। आय? दिन मा कहाँ लइके जइहो? पूरा गाँव घुमाए के तुम लइके जइहो पतोहिया के अपने मुँह जौन हवे देखावे सबका कि हमार पतोहिया बड़ी सुंदर है। आय? बताइ दिया, एक कान खोल के सुनि लिया शांति देवी हमार बात एक ठो। दुबारा ये हमार करियो ना, नहीं तो ठीक ना होई, बताइ दीत। उसे कह दे जा घर मा बैठे, पेट दबाए के बैठे रहे, समझ्यो? अबहीं कहूँ नहीं जाए का है, जब संझा होई जाई तब जइहैं। दिन भर कौनो जरूरी है खाए पिए हरदम में, कचरा ढबरा लगाए रहिए, खावा पिया करिए तो का होई? ए सासू अम्मा, ले चल तो कौनो मेर कइ के, हमार पेट पिरात है, बहुत जोरे पिरात है सासू अम्मा, रहाइस नाई है, कतनी देर से तो हम पेट दबाए बैठी रहेन है। का करी दुलहिन, बुढ़ियावा जाए ना दे, चलो लौटे चलो, कहूँ डोलबो नाई करत है, बैठी रहत है मुहारा पकड़े, हाँ नाहीं तो कहूँ डोल जाए तब जौन हवे राहत रहे। का करी बच्चा, हमरे हाथे में कुछ नहीं हवे, जौलिक बुढ़िया रहे तौलिक हमरे हाथे कुछ नहीं है। वाह रे दुलहिन, वाह रे शांति देवी, तुम्हार नाम का जनी को धई दी शांति देवी। हे नाहीं तो, अरे पतोहन का कुछ सिखाए पढ़ाए नहीं पाई अबहीं ले, सोचो ले हाल, हैं? केसका सास हो तुम जौन अपने पतोहन का कुछ सिखाए पढ़ाए नहीं पाई। वो कहि दी, लोटा टंगवाए दीन, लइके चल दीन। शरम वरम कुछ है कि नहीं है, हैं? पूरा गाँव अब्बे देखत पतोहिया लोटा लइके जाए रही हवे, तो का सोचत ही बताई दिया हमका, हैं? सहूर वहूर है कुछ कि नहीं किंचा तुम्हारे? हे अम्मा, जौन करे लायक रहा तौन पतोहिया तो नाहीं करती हैं, जौन नहीं करे। अब पेट पिरात है तो ओका कतनी देर ले साधे बैठी रहे, पेट आपन दबाए के बैठी रहे। हाँ नाहीं तो जौन है अभी एतनो ज्यादा उ नहीं करे के चाही, समय के हिसाब से बदले के चाही जौन है हर चीज। हैं, अब देखो सबके घरे लेटरिन बनि गए है, और जौन है अपने नखिया जौन है ई है कि लोटा लइके बाहर जाए पतोह है। नाही बच्चा, बढ़िया है, घर ही खाओ और घर ही जौन है आपन बहिरे भीतर होई लिया। ई बहुत नीक तुम बतौतू हो। अरे दादा, अब क्या मनई जौन है ना, जौन मेर होई गया है कि का बतावे। पहिले मनई कतनी दूरी ले बहिरे भीतर जात रहा। अब पहिले जमाना में बच्चा, हमरे सबके जमाना मजाल रहा है कि उजियर होई जाए तो बहिरे भीतर जावा जाए, खाई फिर दिन भर चाहे ना खाई, मजाल नहीं रहा कि उजियर होई गया तो बहिरे भीतर जाए, दिन भर फिर कुछ नहीं खाए के मिलत रहा, पानी पिए के नहीं मिलत रहा है जौन है, है नाही तो। अब कई बिटिया पतोह दादा रे दादा, कोऊ के कहा मनबे नाई करत, उठाई लिहिन लोटा चल दिही, कौन उन्हें ऊ बाटे। अच्छा ठीक है अम्मा, न जइहें को जनी अब बहिरे भीतर, हाँ नाही तो। ई शांति देविया हमरे घर के परंपरा तूरे कोशिश करत है, इनका हमका बतावे के परी। देखो बेटौना आवे तो बताई उससे, उससे बताई कि ई शांति देविया का समझाई दिए कि घर के परंपरा न तूरे हमरे, नहीं तो ठीक न होई। हाँ नहीं तो बहुत ज्यादा भी अति करे लाग है। अम्मा हो, छोटके बेटवा के बियाह सोचित हब कई देई जौन है, ओहू के उमर समय होइ गए है, आपन बियाह गौन होइ जाए, ओहू का ठीकै है वो। अरे भैया, हमसे बेटवा का पूछत ह, अब अपने मेहरारू से पूछा। भाई वह नए जमाना का हैं, अब नए जमाना का बना चाहत हैं, तो उनसे पूछा आपन। ठीक है बेटवा, हमसे का पूछत ह बच्चा? अरे अम्मा, जहलिक तुम अहा, तहलिक तुमहीं से पूछी पछुआरी जाई। जौन है को नए जमाना के होए, चाहे पुराने जमाना के होए, जौन अपने घरे रीति रिवाज परंपरा है, वही चली अबहीं, जौन है। ठीक है बेटवा, तब चला जाई, आपन देखि आवा जाई, जौन है, हाँ नाही तो। लेकिन एक बात ध्यान राखे बेटवा, जौन है, ओका अपने घर के कुल संस्कार, कुल जौन हवे रीति रिवाज परंपरा, कुल इका बताए जरूर दिहे पहिले से। जौन है बादी में ई ना हुए कि उ घर में हियाँ आवे तो छोट छोट कपड़ा पहिने, उल्टा सीधा कपड़ा पहिने। हम इका कुल नहीं चाहित है। जैसे अबहीं ले हमरे सामने सब चल रहा है, वैसे तबो चले के चाही। हाँ, ठीक है अम्मा, बताए दीन जाई। तो सभे चले देखे खातिर कि जौन है कोको चले, पतोहिया देखही तो चले के परे। ई कौन मेर बात कही करत हवा तुम? अपने घर का रीति रिवाज परंपरा नहीं जानत हव? पतोहिया देखे को जाई, आय? पतोहिया देखे को जाई? अपने घरे पतोहिया तोहिया देखे को नहीं जात है, जौन है, समझ्यो? को देखे वाखे ना जाई, तुम खाली चला जाओ, बातचीत कर आओ आपन, जौन लेन देन का बातचीत होए बस। पतोहिया देखे का हुआँ, पतोहन का लेके जाए के हुआँ नहीं घुमावे नचावे के को घरे, अच्छा? हे बड़कई जिज्जी, वो देखा सासू अम्मा मूड़ ढाँके हैं, घूंघट काढ़े, थोरे तुमहू मूड़ ढाँक लियो, घूंघट काढ़ि लियो, नहीं बे जो आजी देख लिहैं तो बरबरइहैं, फिर अबे बुढ़ऊ के सामने गरियवही लगिहैं। अरे अम्मा, आज के जमाना मा सब देखा जात है पतोहियन का, बेटवनो जात है आपन, देखा सुनत है, अपन पसंद के मेहरारू से शादी करत है, तो बेटवा चला जाई आपन ना होई देख सुनि आई, पतोहिए चली चलिहैं, जौन है देख सुन लिहैं अपन देवरान का। तुम बहुत आज के जमाना मा चले वाली बनी हो, हैं? बहुत तुम चलत हो आज के जमाना मा। चुपाई मारि के बैठन है तो बतउबै अब्बे तुमका हम। हे, नहीं तो ई घर का रीति रिवाज तूरे कोशिश ना करो बहुत ज्यादा। हे, नहीं तो पतोहिया देखे जइहैं। अबे तक का कोई घर मा गवा नहीं है पतोहिया देखे। अब बेटौना का अपन मेहरारू देखे जाई। ब्याहे के पहिले कोई मेहरारू नहीं देखत है, ठीक है? हमरे पंचे क जमाना रहा है, जौन हवे ब्याह गौन होइ जात रहा है, बादे मा जौन है गौने औने तो हमें पंचे देखे पारे कि कैसा है, कैसा नहीं हवे। जानियो, ब्याह मा घूंघट काढ़ी के जौन है ब्याह हुअत रहा है, कोऊ मुँह नहीं देखे के पावत रहा है। अरे दादा, अब के जमाना जौन मेर होइगे कि का कहे, लेकिन एक बात धुन सुनि लिया तो जाई घर मा, जौली का हम हन, तौली के घर का रीति रिवाज परंपरा वही चले, जौन चलत आवा है। हे बाबूजी, अम्मा का समझाओ आजी का, जौन हवे अब के जमाना मा सब जात आवत है देखे सुने। अरे बच्चा, अम्मा के सामने हमरो नहीं चलता है, हम नहीं बोले सकित है कौनो चीजिया, जौन अम्मा कहिहैं वही करे का है। इनके रीत रिवाज परंपरा नहीं तूरे का है, समझ्यो? सुन ले बेटवा, कौनो बात के केहू के कहे मा आयो ना। हमरे घर का जौन रीत रिवाज तुमका अच्छे तरह से पता है, तुमका वहाँ निभावे का है। तुम्हार बापा जौन है बड़े अच्छे से कुल अपने घर का रीत रिवाज निभाइस है, तो एक बात ध्यान राखे रहो, अपने घर का रीत रिवाज परंपरा टूटे के ना चाही। अरे बहिनी, केकरे घरे तिनके रीति रिवाज परंपरा है, बतावत जायो बहिनी होरी। हाँ, नहीं तो देख लियो हमका, अतना उमरी होई के है, लेकिन अबहीं मूड़े पर से ओढ़े रहो मर्दियों के सामने। हाँ, नहीं तो ये घर के रीति रिवाज परंपरा।